आज चिंटू, हम एक बोरा आम लइके जाब बीन के, और तू एक आम न पइबो। हम तुमसे कम ना, हम दुई बोरा लइके जाब। हाँ, तो पता ही चली। अरे हम पाएन भैया, पहले कहाँ तू पाए, कहाँ तू पाए? यह दे। यह दे, यह पाए, यह पाए। अच्छा हटाओ, अब सी पाइब ना। हाँ, वो है तोरे नसीब में, हरदम दाँत चिदोरे रहते हो, को चक्कर नहीं पावत। भैया गिरी, ऐसा बात ना वो तो गिरबे करी, लेकिन तू ना पाइबो, हम ही पाइब। नाही, अब से हम ही पाइब यार। यह दे गिरा। अरे, पहले तो साला। हाँ, वो है तोरे नसीब में है भाई। हले, ले जाओ चटनी पीस। ना, तू ही पीस लियो। वो का बदल ले भाई। अरे भैया, वो सब ना हो पाई। अच्छा हटाओ, तब फिर नहीं गिरी कहूँ। हाँ, तो गिरी काहे ना? अब सी कसम से हम ही पाइब दोस्त। हे भाई, कसम ना खाया, ना कोढ़िया के मर जाबे, एको आम ते ना पाइबे। पाइब काहे ना भैया? नहीं पाइबे भाई। अब सी देखियो। अब पाइबो करबे तो साला पाइबे। ये पकड़िया है ना आधा। कहाँ आधा पकड़िया? अरे आधा पकड़िया। कहाँ? देखो। ये अब सी हमरे हाथों में। अरे तोहरे हाथों में ना कुल है। तो बुलाओ आदमी। छोड़ दो भाई, ना हम मार दिया। मार दियो, तू नहीं देबो? हाँ। तुमको दे दो, हम मुझसे बहनों दौरा दौरा मारा जाए संसार तू। हम नहीं देब भाई। देबो कैसे रे? नहीं देब। देबो कैसे ना? हम अब्बे अपने बप्पा के बुलाए लाई। चाहे जेका बड़ा, हम कसम से मार दिम, नहीं दे दो। ए यार, तीन चक्कर दौड़न पाइबे, लेकिन कबो सड़ा पाई था ना, तो तोहरे नसीब में जौन है सड़ा घुलावा है, पाइबो, छोड़ो। दियो ना, हम मार दे भाई। छोड़ दो ना, हम अब्बे तोहे मार दिया। अरे दादा, मार दी, नसिया फूल जावा, 2 इंच बहुत बुरा पिरात था। अरे दादा, जाए तो अपने का बा चिंटुआ? का बा? हाँ। अरे, काका के लड़कवा सार मार दी, मुड़वा फूल आवा मार। तो तू का करे गयो रहा? का करे? हाँ। अम्मा भेजिन ना। का बा? जाओ दुई ठो आम तू लाओ, चटनी पीसे खातिर, तहार बप्पा तरकारी लौते ना है। डाले हो, बहुत चटनी आसी रहा थिन। अरे हटाओ, छोट भाई के लड़का रहा मार। का होई गया यार, एका इतना बुरा माइंड ले गया तो हॉस्पिटल पे दिखावे का यार। कहाँ मार दी रे लाल? अरे दादा रे, छुआओ ना, छुआओ ना। तोरे दर्द ना। अरे वो अरे, छुआओ ना बप्पा। अरे के मारा है बता चिंटुआ? वो हमरे काका के लड़का लइके गुम्मा मार दिहेन अम्मा। जौन तब की मारी रहा? हाँ, वह पिंटुआ सार। जाओ कंप्लेन करो फटाफट, बताई। अरे हटाओ। अरे यार, हटाओ यार, एक्के लड़का इतना पूरा मार दी, सब मर मुराई। तू सही कहा तो भैया। क्या यार काका, तोरे घर भर वाले चूड़िया पहरे हो का यार? हम समझ नहीं पाई थे, लड़का बीमार है, इतना बुरा मार दी। रहाई दो भैया, रहाई दो, कहाँ कुछ है सर? दो दिन से वैसे बुखार चढ़ा रहा सार, मार दी। चलो सुई लगवा दी थे लाला, ना जाए अब तू रे उरे। नहीं, उन्हें चलो मारो तब हम खुश हो जाओ। हाँ, चलो, हाँ, चलो, चलो। चलो। बप्पा हो, अरे यहाँ आओ, यहाँ आओ, बताई। का भे ससुर? अरे झउआ भर आम लेके आन, हियाँ जंग कइ के आन, हियाँ तो बताई तुमका। सोवे नाहीं दिया तो। अरे आइबो, जल्दी आओ, आओ यहीं बैठो तो बताई। का भे भैया? अरे झगड़ा कइ आन तोरे बड़के भैया से। नीक करो बेटी चोदे मारे। नींद बहुत आवत है। अरे तब वो गए अपने बप्पा के बुलावा है तो कहूँ मारे वारे ना हमें। बे, मन के माने बाहर है, आवे दे। अरे हमें डर लागत है, कहूँ मारे ना सार, उतो कहत रहा जाए बुलाइला, मार दे मुड़वे फूट के ओकर। सही करो, हरामी है सारे घरा पर। नाही बप्पा, हमें बहुत डर लागत, ओकरे मार दे मुड़वे फूट गए, हम जाए घर मा। का करे घर मा, जाओ बैठो यार, बढ़िया बा यार, क्या था, गर्मी के मौसम है, अरे बैठो। डर लाग, कहूँ मारे। कुछ ना डर, आवे दियो सार के। वाह, तो है। आवे दियो, आवे दियो। बैठो। तू ही संभारे हो। संभारब कि मारब, मुफ्त मरी है। अरे बप्पा हो। चुपाए मारे रहा। हाँ, चुपाए मारे रहा यार, तोरे घरा भर चूड़िया पहिर के घर में जा बैठो। सुनबो बतिया। मूड़ फूट गए हो। डॉक्टरवा साहब तेज बांधी, मुड़वा दगा जाता है। अरे अच्छा चलो ठीक है, देखित है। तू कुछ देखते तो हो बप्पा। बा रे रहा जो छोट भाई के झगड़ा करे बोल ले। अरे छोट भाई का मुड़ो मुद्दी। का बे छोटकनो? कि हमें लड़कवा काहे मारी थी? क्या मारा? क्या है? हट बबड़ा भयो, जाओ। क्या मारे? मारे है? अरे बड़के पप्पा ने का बताई, आम छोरत रहे, इनसे पकड़ में गिर पड़े ईंटवा पर। अरे हम खुद देखे ना, हम खुद देखे ना, ईंटा भाई मार। अरे तू जाओ यार, तू भागो। तो सुनो बहू काका, कुछ ना होई। तू अपने वाली पियले रहा तो हमारा सुन लियो। का सुन लियो? गांड फाटा जाते मार दीन सार। के मार काका, का आया झगड़ा? अरे लड़के, झगड़ा हम भैया झगड़ा नहीं करे। झगड़ा नहीं, कंप्लेन करो, हम बहुत चक्कर मार भाई तोरे लड़का का। अब काका, एक चक्कर ले बद्दा भांग माई, चक्कर ईटा भांग माई, तो माई सी टाका लाग है सारे के, देखो। अरे, यत्ता, यत्ता गुम्मा चला था, बच गया ना, हमरो आँख फोड़ आ रहा। अरे, तू कहाँ रहे हो? हमार बने के अपने गिर पड़े, हम चुप रे, ए भैया, क्या कहे बोला ये बहिरे रहे, बच गए ना, आँखियों फूट जाता, अंधेरा हो जाते। अरे यार, क्या मारा तू का? का? ये मारा? हाँ। अरे काका, उल्टवासी न बतवा, तोहार लड़कवा पिंटुआ सार मार दे। बौड़हा भयो, अबे चीटी नाहीं मारी, 17 साल का, तू का मारी? काका, हम सोची थे सार मार के चूतिया छोटकन, मार। बात हमार सुनो। का सुनी तहार? चार चक्कर वाकया होई के, तू का छोड़ समझ के कुछ बोले तो नाहीं है। भाई, नाहीं हम मुँह में मूत दिए, बताए दी। केकरा मुँह में मूत? ऐसा कहीं है? ऐसा कहबो तो फिर हमरो बुराई हो जाई, जान बुराई हो जाई। अब हो जाई। तू लड़बो हमसे? हाँ। छोड़ पाए, छोड़ दीजिए तू। बताओ, बताओ। हाँ, काका, पिटिया ना छुआ, मारो। हाँ, चल दियो। काका, तू उठो हो, मारो यार, काका है। अरे, हम नहीं जा बहन पप्पा का। अरे, पिटिया छुआ, पिटिया। पिटिया छुआ, काका, पिटिया। हाँ, लड़ा, पटक दे, मुड़वा फूट जाए, तैसे तो फोड़ी नहीं। मार। अरे बाप रे। ए, मारो काका, मारो। ये बात रे, ये मुकदमा नहीं मारा जा। पिंटुआ मार बादाम खवावत रे सारे। ए, ए, सारे, ए, ए, बड़ा समझ के साथ छोड़ दी। पुलिस बुलाओ काका, छोड़ो बताइए। पुलिस बुलाओ, पुलिस बुलाओ। बुलाओ लो पुलिस, पुलिस बुलाओ, पुलिस। पुलिस बुलाओ बताइए। ठीक है। पुलिस बुलाओ। सुधर गयो, बैठो। हाँ, पुलिस बुलाओ। साहब। मार बेटी। मोबाइल ले, मोबाइल ले। फोन लगाई 100 नंबर के। लगाओ। लगाओ। अरे डराते ना कि वो का लगाया तो भैया। अरे डराई है इनके माछी। हाँ। हेलो। पिंटुआ। हाँ साहब, नमस्ते। अरे सुन, आप कहाँ आए? 10,000 ना। हाँ, वही जंगल लोग लगा। रखा है। अरे बहुत मार मारी ने बुढ़वा, हमें लागत है बची कि नाहीं बची, कोनो पता है ना। और ओकरे लड़को मारी टाका चला, सबने मुड़वा फूट गया, हॉस्पिटल गए रहा। बैठा रहा दियो यार। बैठा रहा दियो। ठीक है, आवा जाए आप। ठीक है। मार दिहन लेटा है। हाँ, हाँ, परा रहा दियो। कहीं खन्ना उलझो हमरे से। लेकिन आवत है। अरे आवे भैया, दियो। मुलिया अपन। आवत है। आवे दियो। सोवा रहन तो मारे न तना, जागा रहते तो मरते नहीं, वही जाते। अरे सारे। काका? अरे, अरे, इतना मजबूत फंसा रे सारे। वो क्या आवत है पुलिस? आवे दियो तू वैसे। आओ साहब, पीछे आओ, पीछे आओ। आओ साहब, आओ। देखी थे। आइ गए साहब बच्चे। हाँ, हाँ, आइ गए, आइ गए। बस हमारे हम जाए थे ना। क्या हो? तू काहे परेशान? आओ, बहुत मारी। आवा जाए साहब, आवा जाए, आवा जाए। के फोन मिलाए रहा? फोन हम ही मिलाए ना साहब, हमें देखा ना जा रहा से। मार दीनी लड़का, देखो, टाका लगा। देखो, छुआ डर लागत है साहब, ऐसा है। के मार दीनी कुल? बहुत मारी नहीं, लेटर रे, भुइयां उइयां कुल खुद गए साहब, ऐसा का बताई? अरे, के मारा? इन्हीं मारी नहीं। भाग के भगा दिए। कहीं तू जाओ बाबू, हम संभाल लिया। ए बूढ़े लड़के को क्यों भगा दिया? यार, खाना खाएगा। खाना खाएगा? तुमको मालूम है कि इधर मैटर हो गया है, तो लड़के को अपने भगा दिया है। अरे, छुआ ठहरावत हुई। मारी नमाज से इनकी न फूल आवा। हमरे पप्पा गिर रहा है, गिर रहा है, मारी ना आधा घंटा होशियार ना आए। हाँ बूढ़े। अरे नाहीं मारे, तू बैठा जा साहब, तनी तो मैटर होई तो बराबर में तो काहे भगा दियो? अब बात यह है, देखो। साहब, आप बैठो। 3 साल, सुनो, 3 साल से हमें लोग कुट कुट चला थे जब से बंटवारा भया है। लेकिन एक ठो लौंडा आवा है, हाँ, नवा नवा। वही झगड़ा बझाई से वो कौन लौंडा? अब वही चिंटू पूछो, चिंटू लाए हैं। हम ना लान साहब, लेकिन ये सार हुए बहिरा हमरे गौवा का। अरे वाह लिया साहब, अरे क्यों गौवा वाले तैयार नहीं हो रहे साहब, बापा पूत मिलके मारी ने, हमें यहाँ से पूछे ना कि काहे मार तो काहे, कहा थे आमे कच्ची, आमे कच्ची। और हमें कस फसावत है। तू ली सोई आम, तू क्या हो गया बोले वाला? लेकिन अरे वो बात ना है काका। मेरे पप्पा से पूछ लियो, ये बात सही है। खुटपुट झगड़ा हुआ कर रहा, लेकिन निसार दुई चक्कर झगड़ा ऐसा कराए भवती है। अच्छा, वही समझ में आवा। सार, मेन जर सारी है हुआ, झगड़ा मिला। पकड़ो साहब, पकड़ो, चल सारे बैठ जाओ। अरे बैठ जाओ, यहाँ। साहब, बतिया तो सुना जा। हाँ, बच्चा, चल, थाने में सुनूंगा, साहब। लेके जा, साहब। लियो, देखो साहब, 2 घंटे से बचावत, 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 बचावत परेशान हो गए ना, हम ही कुल फंस दिन सारे। क्यों रे?